खाबे। अरे चिल्लाओ ना, आज पैसा वैसा मिली तब लाई देबे बर्गर तो। रोज रोज कहा तो हुआ है, कहियो लाई दे। साला कुकुर। ई काहे मालिक, ओकर लाते से मार दिहो। काहे ना लाते से मारी रे? सारे छोट जात के हुआ और छोट मेर के काम करो। फालतू एमे बकचोदी ना करो, काहे बैठा ही रे, बहुत काम करवाओ। अरे तो एक्का फरुहा रहा, तो थोड़े हम करत रहे, थोड़े ऊ करत रहा। तो थोड़े ऊ करत रहा, तो कहाँ करत है वो? हमरे समनवा काहे नहीं करत है? करता ही रहा। कह देबा मालिक, अब कह देबा भाई, थक गए ना। बदतमीज साले, हरामी। हाँ? ये पूरा काम कई के, फाइनल कई के जल्दी, और वही खेत में जाओ लागो। अरे जाए थे मालिक, गुस्साओ ना। राजा मालिक है, राजा। ए मालिक, ओका ना मारो कही थे, ओकरे संते हम्मे मार लो दो झापड़। दो झापड़ मार लियो, हरामी साले। काम कई के आओ। छोटे मालिक, तनी भर पानी पियो तो, बहुत तेज प्यास लाग बाटे। ठीक है, बैठा रहा, हम लाई। ठीक है, ठीक, ले आओ। बहुत तेज प्यास लागे, गटैया भर एकदम सुखान जात है। आइ गए, आइ गए, अरे मालिक आइ गए, लाए। तनी। लाओ मालिक, लाओ। हेलो। पनिया, नला के पनिया बहुत ठंड है मालिक। फ्रिज से लाने, फ्रिज से। अच्छा। हाँ। अच्छा ठीक, हम जाई थे ना, पी के रख दी। ए पप्पा, कुर्सी बैठ जाई। बैठ जा, बैठ जा। भाई, 2 बीघा का कोहा और बनावे थे। हाँ। कोहा भर में कंप्लीट कर दी ताकि आज पैसा मिल जाए। अरे मालिक। मालिक नमस्ते। ई हमरे लोटवा साथ कैसे पी ली रे? अरे हाँ? छोटे मालिक लाग गए हैं। कुर्सी तक कैसे? उतर, उतर, सारे, उतर, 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 उतर। हरामी साले, लोटा खराब कर दी। तू ना जाना रहे हो कि हमरे घरे ना हुआ था? तब मालिक हम पानी मांगे, तोहरे छोटे भाई लेके आए, हम दई दिहन, पी लिहन। छोटे भाई लेके आए, दई दिहन। उ ना जान पाओ तो तुहें तो पता रहा कि हमरे घरे आओ तो तुहें फाइबर के गिलास में पानी हमेशा दियत रहे। तो हमरे ना ध्यान नहीं के रहा, दाल लेके। कुर्सियप के कहा रहा बैठे के यहाँ भैया, तोहरे से बराबरी करबो। गलती होई गई मालिक, गलती। गलती ना होई गई, का कुर्सी लेके चलो धुओ। चल सार उठाओ। ले चल ले। हरामी साले, लोटा के काट ले तीन से सार। धो सारे, धो, धो हरामी। धोए तो सारे धो, इसी, हाँ, इसी जहाँ जहाँ बैठा रहे, इसी किनारा धो, धो। हरामी साल लोग। अब यह मना कहा था कि उठा डंडवा काट डारी सारेन कहीं हमारी कुर्सी हमार बर्बाद करके धई दिहिन। अरे मालिक, चिल्ला चुप, चुप, चुप। का हो बिलान दास, का हुआ था भैया? हरामी साले हो, कुकुर। अरे का हुआ था पूछी था। का हो बिगाड़ू, तू कहाँ रहे? ऐसे जात रहन देखेन। अरे धो, धो तो है। हाँ, धोई गए? ई काहे धोआवत हो? काहे धोआई था? हाँ। ये बताओ, ये छोट जात के हुए, तो आइके हमरे कुर्सी बैठ जाइए। ये कहूँ तो देखे हो है, आज तक ये मेरे भाई कहूँ। ये बताओ बिलान दास, तोहरे बिरादर हमहू होई। हाँ। और वही बेचारे अगर बैठ गए तो कुर्सिया तोहर कट गवा? हाँ? कुर्सिया तोहर कट गवा? अरे तो कवन मेर बतुआए लागे कवन भाई? मेर ना है बतुआए लागन। अगर काटो बबिलियन लेके, तो लाले खून अपने निकली, लाले खून उन्हों निकली। हे, ज्यादा हमें परपंच ना बताओ। तू जौन में करत जाओ कराओ, हम ना कह पाइब वही मेर का। तोहरे आज घमंडी की वजह से आज हमार देश पीछे है। अच्छा, खाली जा, तोहरे सबके वजह से। जा, जा, ते समाज सुधारक बन, निकर, निकर हिसे। समाज सुधारक बना हो बड़का। अब भैया बाबू। चुप। दो बड़े बात रहे, बीच में ना पिया। अरे मतलब यह कहत रहन कि लोटा में पानी पी लेन, लोटा छोड़ के बहाई दिहिन। काहे ना बहाई देब, लोटा हम बहाई देब, हम पानी पियब दोबारा? कुकरे के पियाई बम्मा। मने उनके कुल के मुँहा में यहाँ का हम घोरा है ना जानी, हम कुछ ना वो बात बतिये न करब भैया। हम अपने कुर्सी में ना बैठे दियब, अपने उपमा गिलास में पानी ना पिए दियब, बस। तू हो घमंडी सार, तोहर बापो ऐसा घमंडी रहे। जा भाग, भाग। वैसा हरामी तू हो। निकल। जाओ चाचा, जाओ, रहे दियो। ए, ये जा कुर्सी दे दे झुराए, और खेत में जाओ काम करो। अको खेत में जाओ। चल ले भैया, चल। तो वहाँ तो वही केरक पेड़ है, वही देखी काट लावा करो पाता, और दे दिया करो, वही में खाई लिया करो, और ये में पानी पिए दे दिया करो। सुने हो? ठीक है। अब तो नहीं कहाई परी? ना भैया। और तुम्हें तो पता ही है। हाँ, हमें पता है। हाँ, तब वह जैसे जाने ना आए, आज अगर तू दे लगे अपने बर्तनों में ना, हाँ। तो हमरे सबके बराबरी करे लगी। हाँ। अच्छा, दबदबा खत्म हो जाई। दबदबा खत्म हो जाई ना, तो ये बात समझो। हाँ। हाँ, तो ये का करे बैठा? कहत रहन 5000 रुपया दे देतो, होस्टलवा और कोचिंग के फीसिया जमा करे के। हम तो तोहरे पैसा से भाई कचाई गयन। कसम से बताई थे, तू इतना दिन से तैयारी करते हो, तू एसएससी के परीक्षा नहीं पास कर सकता। अरे भैया, जब जाना तो अगले सलिया ट्रेनवा छूट गए रहा और ना पहुँच पाए तब का करी? अच्छा जाओ, हम भेज देबे। तू तैयारी बनाओ, हम भेज देबे शाम का। ठीक है, का दे दो, ध्यान रखियो। हाँ, देखो, तू ना गलती कर दियो। अरे हमसे क्यों नहीं, तो हम काट के बहाई दिया, निकनो काट लिया तहार। जाई थे खेते, देखी काम वाम करत है कुल कि ना है। देखे गोड़े में ना लागे भैया। नाहीं लागी बप्पा, तू चिंता ना करो। कितना गहिर खने क है? अरे कम से कम 5 फुट खोदे थे। लेकिन ये बहुत करियर है। हाँ, उजार चक्कर उजार, दूरे बहावा करना भैया। आज खोइबो बप्पा? हाँ, आज खोइबे। ई का करत सारे, ई का करत? बे अम्मा सारे निकल। अरे तो मालिक, एक्का फरवा दू जने कैसे खोद तो वही खोदे, तू मटिया टारो ना दिया, नहीं हुआ था, अब आवत है मशीन बोरिंग करावे खाए। तो खोद जा। अरे हम टारे थे मालिक, टारे थे हम। तू तो सार बोले ना तो रहा। साल इन्हें तो चप्पल से मारा। अरे मालिक कहीं पर आ जाओ। ए मालिक है, ए मालिक है, ए माफ कर दे, ए मालिक है, ए मालिक। हरामी। चप्पल खाबो तब तोहरे साथ। का गलतियाँ करा गए हैं? कौनो गलती ना है, इसे मारा। टाइम से काम नहीं करत। हरामी साल लोग। खोदो। मशीन आओ तो हमारे लिए खोदना। कौन परपंच रोज के आ रहा था बिलांदास? अब भैया मारिन। बोरिंग करवावे थे ना। चप्पल से मारिन है। तो बोरिंग करावे तो जल्दी कमो सारे नहीं करत हो। कब है? चप्पल से बे मारिन है उजर के। अब बाबू ये बताओ, तनी ए बिलांदास। का? तनी शांत रहा करो। काहे हो? निर्बंस हो, तुम्हें कुछ पता है लड़का और बालक मोहब्बत? का नहीं पता? मने बाप पूत बेचारे तोहरे हियाँ आवत है, सुबेरे से संझा तक काम करत है, और ओकरे बाप के सामने लड़का मारत हो तू। एक बात बताई दी, तू अपने घर के देखो, और जो तुम्हें काम हमरे घरे ना हो ना, हमार तहार बात बगत दे, पटक के मारब तुम्हें, हम बहुत हरामी आदमी। साले मुसरी क बच्चा नाहीं है, एक ठो अब्बा, एक ठो हुआ आगे तब लड़का मोहब्बत तुम्हें पता रहा। अबे सलिया भर, सलिया भर शादी भरे भय है। सलिया भर हुआ चाहे तू सलिया हुए, जेका दूसरे के लड़के के नाई मोहब्बत है, वो लड़का भगवान ना पाई दे है ओका। वो सारे लड़का हुआ है। मने वो बाप हो, वो लड़का हुआ तब ओका ये सब तुच्छ मानव हुआ, लड़का ना हुआ। तुच्छ मानव हुआ। हरामी साले, भग। पता नहीं कहाँ तू। अच्छा जाओ। तोरे आँखिन सोरी के बार है। हाँ, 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 तनको मोह मोहब्बत कोई लड़का है ये ना है तोरे नेवता छोड़ दे सारे। तोरे यहाँ खाना खाना आइबे, जब आ। खा चाहे ना खा, सारे तोरे से 365 घूमत हमरे आगे पीछे। हाँ, हाँ, जा, जा, हाँ। जा। ते खोद रहे। वो ऐसा भैया है कुल। और कहूँ तोरे कुल का काम नहीं मिलत है हो? चला जाए। है हिम्मत? जाबो हो? नहीं। हाँ, तब काम करो। चला जाए। समोसा मंगाई दे तो भूख लाग रहा। समोसा खाबो, मार बापा, तो अब निकल जाए। तब खाली पेट कौन मेरे का काम करे मिली, जांगर लगता ही ना है। तो अब घरे आयो, अब जौन कुछ खाना।